मालिक, एक बात कही। का हो? वहाँ सड़ी मड़वा खाल बा। हाँ यार, खाल देखात बा। एक काम करा, ओलर जाते तोर पर माटी चढ़ा देत हम। माटी नहीं है, हम ओलार के माटी चढ़ावत है। मालिक, एस रहे ना, माटी कम लागे, देखा था यार, एक जना खोद खोद गढ़ा होइ जात बा। हमार नौकरो अपने काम में इतना बिजी रहत है, एका कहे रहे मेड़ बान्हे के, मेड़ बान्हे नहीं आई के। अबे पता ना क्या है भाई, बलाई क्या है का? रमुआ, रमुआ रे, कहाँ भाई? रमुआ, कहाँ गई? जी मालिक, जी मालिक। यार, आराम से आवा, डरवा देते हैं। ये बताओ, कहाँ रहा है? ओहिले मालकिन बार झारत रहे। मेड़ बान्हे कह रहे, ओका ना करेगी, चले गए मालकिन बार झारे। अबे बार झारते करे से भगा लइए अबे। नहीं मालिक, ना भगा के लइए अब। ना भगा के लइए अब। चले मेड़ बान्हा खेते के। ठीक है मालिक, चलते ही। फरुआ उरुआ ले ले, आराम चला। ज्यादा फरुआ ले ली तो चली हम। हाँ, मैं कुछ देर में आऊँ, ठीक? ठीक है। बताओ, ऐसे गिरे तो हम गोड़े ओड़े गोड़वे मार तोड़ देंगे। थकाई लग गई बे एकदम। पीछे वाला तीन चार खेत के मेड़ बांधिन दिन बाटी, एक खेत बचा रहा, उहू बांधे बाटी। साला बांधत बांधत 4 घंटा होइ गए, इतने का भैंस बियाइ गई होत। चलिए बांधी ना, मालिक कहीं का करे। अब जात ही अपने खेते में, पता ना हमार नौकरो मेड़ो बांधे बा कि आराम करत बा। अब खेतों में जाए के बादे पता लागे। हाँ हो, हमार नौकरो बहुत समझदार है। मालिक के न रहते हुए भी इतना अच्छा मेड़ बांधे बा। मान गए, नौकर होए के चाही, ऐसे होए के चाही। पर कमवो कहाँ करत बा ई? वह कौन करत बा? चली पहले उनसे मिली। इतना बांध दिन बाटी। का रामू, यार, ये बहुत तेज मेड़वा बान्हा यार। पहुँच गया नजर लगावइ। यार, केथक नजर पूछते ही तही। केथक नजर पूछते ही तो भाई। रोज रोज नजर तू सब लगावे पहुँचे रही, हम न जैसे कि झरावे। झरावे जाते, अच्छा, बान्हा मेड़वा। बान्हा मेड़वा। मालिक, एक बात कही। का हो? वहाँ सड़ी मेड़वा खाल बा। हाँ यार, खाल देखात बा। एक काम करा, ओलर जाते तोर पर माटी चढ़ा देत हम। माटी नहीं है, हम ओलार के माटी चढ़ावत है। मालिक, एस रहे ना, माटी कम लागे, देखा था यार, एक जना खोद खोद गढ़ा होइ जात बा। खोद खोद गढ़ा होइ गया तो माटी के कम लागे, मेड़ बान्हा शांति से। ठीक है। जा तो बाहर मेड़ देख के आओ, ठीक? ठीक है, जा। हाँ, बान्हा आप है। रामू तो बहुत बढ़िया मेड़ बान्हे हैं। उनकरे मेड़ बनाए से हम बहुत खुश है आज। और जौन मांगी उहे देब, मुँह मांगी रकम उनका देब, मुँह मांगी चीजो देब। वारी तक हमका लाद बान्हेन, पूरा बढ़िया बान्हे हैं। इहो मस्त बान्हे हैं। पहले चली रामू के लगे। रामू। जी मालिक, बतावें। यार, वारी बहुत बढ़िया मेड़वा बान्हे है। और का, 15 साल की उम्र में 55 साल का अनुभव रखी थी। ते पागल हो गया है का बे? 15 साल की उम्र कैसे 55 साल का अनुभव होई की? अरे नहीं, नहीं, नहीं मालिक, मतलब 55 दिन तक ट्रेनिंग दिहे रहे, तब काम सीख पाए। अच्छा, पर यार रामू, तोहरे काम से हम बहुत खुश है, जौन हिसाब से मेड़ बान्हत है। सही मालिक? हाँ, तू जौन मांगबे उहे आज तोह देब हम। जौन मांगब तौन मिली? मालिक, आपको फार्चूनर गड़िया दे देते हैं। लै ले यार, उतना हम तो खरीद ले, फिर कौन दिक्कत ना, लै ले। मालिक, एक काम और करे के बा। का? दिए कि ना दिए? का मांगा यार, तू मांगा, दे दे। आप ही मेहरारू दे देते हैं। कुल तो मांग लिहा, ठीक है, पर मेहरारू कबो जिन मांगे, बता देते ही। नौकर है, नौकर नहीं रहा। मेहरारू तो बहुत निक बा ना, देखो अच्छी लागत वही खातिर। निक बा, निक रहा तो मतलब भगा ले गया बे। मेड़ बान्हा, हम चलते घरे, मेड़ बांध ले, आराम चला आया। ठीक है मालिक।